जाता है, ये डंका देता है। ये ला शर्म हो। ये तो देखत ही तब बहिनी सुनत ही, हमारा ना बोलत ही, हमारा आखिर का वहीं घबरा लाग हम। बोल ले, जौन बचा हो, तू बोल ले। ये सब देखे के बा, बियाह शादी के बाद। बाबू। का बा? का वाई करता है तू? का करी? चला जा लिया, अब हम कहत ही। गत रहे, जैसे कुकुर दुरिया है। अरे हम कहत एक दाँ और चला जाते, नाही देखा, नाही कतो अंते देखा, और का बताई, ई हम देख नाही पावत ही तो आई, ई तू चौका बर्तन करता है। ई तो हम देखा सब दिन से करत ही। अरे हम कहत ही तोहार करे के उमर ना बाटे, शादी बियाह त कतो अंते करावा ना तो कर, एक काम करा। का? ओ, अगुआ के बुला लेते, वही से समझौता करा लेते, देख ले के जान सेटलमेंट तो कहीं लेते हैं। एक बात सुन ले हा तू। अब उनके गर्ज होए, अइहैं, हम उनके हियाँ न जाब। तो ये करबे तू? हम जौन होए, सब कर लेब। क्या बताई हम, खाना बन गया है खानवा? हाँ, खाना बना है। उनका सबे बोली भाषा ना हमरे जैसे तीर चुभत है। क्या बताई, उतना करा का कहीं होए? का कहीं? तोरे सास, तोरे आज के सास, तोहार सार, ये सबे एकदम जैसे दुरियावत रहेन है। तो एक काम करा, अब जाए के जरूरत तो ना है तो का? ना, ना। एक, तो अंत देखा। उहे सोचत ही। हाँ। इनके सबे कौनो मुँह मोह मिलत तो ओकरे बाद हम देखित। बियाह त हम तोहार चुटकी बजाए के कइले। एका जिन जाना तू। जाई हम खाना खा ली। हाँ, जा, जा तू खाना खा लिया। अम्मा। का? कहा था कि उनका सब कुछ सुनात ना है ना, ना 2 महीना हो गया, ना तो आवत है, ना फोन फान करता है। प्रसाद के कह जाए फोन कराए, ओकर फैसला कहे ना, तो लिया जाए, कहीं हम बान्ही बाजार लागे, हम दूसर बियाह करब ना, तो उहे तो हम सोचे, कब तक का बैठाए रहब हम? कब तक हम बैठाए रहब? एकर माने ना कि चल तई प्रताप के कहीं फोन लगा के देखे, पहले अगुआ के लगे लगाएंगे। हाँ, पहले अगुआ के लगे फोन लगाए के नहीं, ओका खबर दें, ओ आवे। एक दान डट्टा गए, सब दुआरे ना देखात हैं कभऊ। देखाई है, एक दान आज 10 दान देखाई। चल जात ही हम देखे। हाँ, जा। ए भैया प्रताप, हाँ। कहा तई उनके बिट्टी ने फोनवा करके देखते नहीं, अगुआ पहले पता करा फोन करके। केहू ना आवे ना ले, तो 2 महीने होइ के गए इनसे से। काहे तो ना लेहन दूसर बियाह? पता ना तो हमहू के करे के काम बैठाए रहो अपने घरे। ओका फोन कई के अगुआ कहाँ है, उनका खबर दे, उनका गर्ज होए ते अइहैं, लियाए जइहैं, ना कौनो हला भला होए। जान गया ना, कई दिन हम बिटिया बान्हे रहब। लगाई फोन? हाँ, फोन लगावा। लगाओ भाई। अगुआ के, अगुआ बहुत चढ़ बढ़ के बोलत रहेन हैं। हाँ, ना लिया जाओ, ओकर सीधा जवाब दे दे, हम ना लिया जाओ भाई, दहा बिटिया। लाग फोन में। अरे लगाए। ना करत हो तो हमका जवाब दे दी, हमका तो अंते देख के कह दी, छुट्टी मिले हमका। अरे तो अंते करब, तैसे सूरा करब ना करब बेटवा। उनका हम मारब छिया बिया होइ जइहैं। और का? हाँ। हमका एनहु करे के है। फिर का बे बेटू, नाथ मार परबा, नतनी कतो ठिकाने लगाई दे तब तो हो। हेलो, जयराम। जयराम, जयराम। का हाल है? ठीक है। का हो, सब केहू गया तब से कौनो उहे ना करे आवा, उ करे का भा का ना लिया जइहैं ना। सब पानी पी ले हैं। अरे तो यार, ओका बताएन तो कि भा, उ भा तो ओका उ करिहैं ना, क्लियर ओका जवाब देंगे ना होए। हाँ। चलो ठीक है भाई, हम जाबे मुड़। हाँ। बतलाई थे उनसे। बतला यार, तुहूँ ही मिला रहा पहले, खूब बताया कि नाहीं भैया, एकदम बढ़िया परिवार है। का यार, हम मिला रहे हैं, था। हाँ? हमका के ताऊ करता है? तब के काऊ करी? यही लगते जा उनके घरे। हाँ। हाँ, ओका हमका जवाब दे, हाँ नाहीं के। चला ठीक है। ये तो बतावा तुरंत। अब आज भी हमको बताऊ दे, हाँ। ठीक है, ठीक है। हाँ। हाँ, ठीक। कल हमको ये ना करे। जय राम। जय राम। चल अब गएँ, चल भाई देखे कोर ओर कइ लिए। चलो ठीक। हाँ। अब आवे ते अब की कौनो म्याऊं म्याऊं नहीं न करे क्या? झगड़ा ना करे के, लिया जा विदा करा, कौनो हुआ उ ना आया। ऐसा विदा कर देबे? बिना कौनो हल्ला भल्ला के फिर विदा कर दे, फिर मारे ठोके। झगड़ा करबू, झगड़ा बाढ़े। झगड़ा बाढ़े तो बाढ़े, हम झगड़ा के ना डराई। एक महीना डेढ़ या होत वाला है। तो होई के तो होई के, तोहका काहे का भारी यहाँ? निचका परे न को जने। हाँ। नचकाए जिन नचकाए, हम उठा के अंतय करब। उ जवन हकलात है, कइसे बोलत ही? उनका हम तो हमका काहे करत? या फोन लगाओ, कहो लगा दो, वहीं कहबू भाग जाओ, घरे छोड़। कहाँ जाबे घर छोड़ के? फोन भाग जाबे। भाई, देखू, तोरे सामने न बतलाने है, का हम कुछ अलग से बतला ले है? तोहका काहे के भारू भय यहाँ? तोहरो करे के बा, काहे घबरात ह? हो? हाँ। खाना खाया? हाँ, हाँ, खाना खा ले। जय राम। जय राम। और का हाल है? ठीक है। अपनो ठीक है सब। हमके चली। कैसे आया? कुछ ना, नहीं, प्रताप हरन फोन करे रहे ने। इनके ससुररिया वाले। हाँ, हाँ। सार इनके। हाँ, हाँ, हाँ। तो उहे कहेन कि का भव, कुछ पता ना लग, 2 महीना होइ गया। अपने कहेन विदाई ना होए। हाँ, वो नहीं कहेन है। हम कहे तब तो कहे विदाई ना होए, आए तो रहे लिया जाए। हाँ, हाँ। तो ओकरे बाद कहेन जाए उनका बताए दे, हम घरे समझ उमझ लें। अगुआ भाई, हाँ। कहाँ लइ जाए के भाई फंसा दे, हमार जिंदगी एकदम नरक होइ गया है। अरे, कितना सब ठीक होइ गया। पूरा देखा था, हाँ, घर खाना बनवा था, खाना बनवा हम ना जानी। खाना बाबू चौका बर्तन नहीं करता है, घर दुआर हम बाहर दई। अरे भैया, कौने जनम के बदला तू ले ले भाई, जिन फंसाए होते हैं यार। इनके कौन गलती बा? हम तो रास्ता दिखावत है हर चीज का हुआ। अरे यार, ये बेचारे इतना सीधा साधा आदमी यहाँ तो अरे, अब हम तो इनके कौन गलती बा? तब हम भोगत हई। अरे, कितक भोगत है। और का? वो सब मनई ठीक नहीं ना। अब उयाऊ कहाँ वैसे? का कहेन हो? तोसी का कहेन तोसी? कुछ ना, हमरे लगे फोन करेन तो हमहू हकड़े लागे न, कहेन तुहू हो गए तुम मिला हा। हम कहे के तक मिला ही, उहे फिर कहेन कि उनका फोन के बताए दे, आवे घरे समझ उमझ लें, माई हरन बुलावत नहीं है। नहीं, बता दे, एक दूसर बियाह तय करा दे हमके। उनका कह द्या, वो पहले हमरे दुआरे आवे। कहेन कि जौन हो समझ ले ना, फिर मौका तो अंते देखी ओखी, बियाह करी। चली का? तो वो भी नहीं बुलाए हैं, कहता है, आवे हमरे खियाँ, समझ लें सब बात माई हरन हम से। तो कहते ही जा अब उचित ना जैसे, लेकिन तोहार सबके कहा है, अगर बुलौते हैं तो जाए परबे करे। हाँ, अरे यार, फैसला होइ जाए और का एका भेरा है? ना का फोन लगाई, बतला। फोन का लगबे, हम तो कहते ही जरूरत तो है यार, हमका सबके यार। हाँ, खाना चले बनवाए कोई का फोन के देख बता दी, आवत ही। उनका फोन लगावा। चल। बात करब। बात का, हम तो कहत ही बाबू, अहाँ तो बहुते अच्छा आदमी वैसे हमका लागत है ऐसे। हाँ, अच्छा। बात करे के किल ना। लगाए। हाँ, तो आ गया ही भैया मियाँ इनके खियाँ। तो? तो वह आई है वहीं लिया के। और का, तुरंत निकला हुआँ से। हाँ, ले बतला ले। हाँ, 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 हाँ। हेलो। हेलो। कथा बड़े, अब बोलावत हा। जय राम। अरे, उबे फैसला वैसला हो, जौन करे को करा ना, हम अंते करी ना करे को। वो दिना त तोरे घरक सब कहेन ना होए विदाई। के कहिस? तोरे अम्मी, तोरे अरे, तो ओ दिन कहा गा रहा, तो ओका कौनो उहो 1-1.5 महीना त होइगे, कौनो तोहरा सबको उहे ना आया है। ये हमहू देखत हई। हाँ, ठीक है, हम आवत हई। हाँ, चला ठीक, जल्दी आया, कतौ जाऊ का है। ठीक है। हाँ। 2 मिनट बात करब बस। 2 मिनट? हाँ, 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 हाँ या ना में जवाब दइ देहा, बताइ देहा अपने घरे सबका। हाँ। हाँ, हाँ। के के अउबे, कै जने? हाँ, हाँ, हम, अगुआ। हाँ, और तोहरे हुए? उनके का जरूरत क्या है? हाँ। हाँ, हाँ, बस। चला, लेकिन आज आया तो आज पूरा फाइनल होए। ठीक है, हो। हाँ, हाँ, चला ठीक है, हाँ, आवा, आओ। वैसे मान गए सब, बहुत खिलाड़ आदमी हैं। हाँ, हमार कपड़ा लेत आओ। जौन हो आज बता दीन जे क्लियर, ना त अंते देखाओ। है का बुढ़ाई जात ही का? अरे, ये फाइनल पहले हो। हाँ, ऐसे चलबे? का अब फिर जाई घरे कपड़ा सपड़ा बदले, अब इससे चला। हाँ, अब इतनी दूर फिर जा। ले बाबू जा, बताइए। तो सबके रोज रोज के आदत हो गया है खराब। माई। भैया। फोन करे रहे ना। हाँ। हाँ। आवत हैं? हाँ, कहन लिया का आवत ही, जौन हो कहा आज होइ जाए, रोज रोज बढ़िया है, बढ़िया, रोज रोज खट खट हटा दे। हाँ, आज जौन हो जौन उसे फाइनल है कह हाँ, उसे फाइनल है कह। मार हम उल्टा गरमात हाँ। गरमाई है, हमें हमरे अगवा गरमाए। का हम बात है, ठंडा कह दे। निकला हाँ, कहीं ना लागे। चलो ठीक है, पानी उनी व्यवस्था कर दे, लाग धई दे कुछ। हाँ, चलो ठीक है। हाँ, लो पानी वानी धई दे। आवे दे। आवे दे, अपने दुआरे पानी देख जाए। चला, आज फाइनल करवा दे। जाता भैया, देख ला, अगर आवत लिए ना आवत तो छोड़ दे एकदम से, लगवा दे एकदम तलाकनामा। खत्म करवा दे, बात है। आज एकदम फाइनल हो गया। फाइनल। हाँ। फाइनल है। अनौछा लेता हो तो। लावा दे हो, चली जाए। देख। ये इनके ले। रोज रोज के नाटक हो गया। नाटक हो गया है। चला। चला। ए प्रताप भैया। का बा माई? अरे पनिया के व्यवस्था की है? हाँ, तीन उन बाल्टी भरे। तीन बाल्टी? हाँ, ना होए का? जाड़ा बा, कहाँ कितना के पीबे करिहे, तीन जने अउबे करिहे, दुई जने। चलो ठीक है, तीन बाल्टी भरे तो दो चार छह बाल्टी और भर के धई देते। का भा? तू जितना बोला था, सब बोलता ही बोला था। अरे कहू तो पनिया के व्यवस्था कइ ल्या। तो पनिया के व्यवस्था कहे तो का तो तीन चार बाल्टी। चला हम करे ही, हम कुछ ना। जा ठीक है। हाँ, आज जौन होए, हो जाए। मैं बैठूं। नमस्ते। नमस्ते बेटा, बैठे। बैठे। अहाँ ना का को? अहाँ सब भैया। अच्छा, हम तो गाँव में खेती बाड़ी। नहीं। ये मुँह आ गया। का हाल चाल बा? सब ठीक बा, तोहार का हाल बा? ठीक है ना? ठीक है बा। प्रताप हो, अरे आ यहाँ गवहिया। खुश रहा। पानी रुकल है आई। जा, जा। हाँ, और सब ठीक है? ठीक है। हाँ। ये कहत ही कि कथा बरे बोलावत गया? अरे बोलाए, एकर कौनो हला भला होए कि तुहू बान्हे रहा, हमहू बान्हे रही। ते के करे? अरे तू करबे और का हम करब? हाँ, हाँ, आने आ रहे वो दिन तो तू सबे कहा जा, जौन होए देख लेबे। जा का अब तोहरी गटई लगावत ही, तोहरी गटई ना लगावत ही। अरे पनिया पिए दे, ले। ये तो खोदे यहाँ। पकड़ा रोटी। धई द्या, पियास नाही बा। अरे ले, पनिया पिए यार। अबे, देखा, खाए वो बैठा रहे। हाँ। धई द्या, बाद में पिया जाए। चल, अब बदला ले फिर। बतावा। का हो? लिया जावे कि ना बहिनिया तुम्हारे? हाँ, हम तो आइन रहे लिया जाए। लेकिन ऐसे थोड़ी होए। फिर कैसे होए? तू ही बतावा। लिख के दे परे अब की तोहका। ये अगर कुछ होए हमरे बहिनी मरिहैं कर गई है, तो ही जिम्मेदार होबे। दुई परानी झगड़ा नहीं होत का? छोटी छोटी बात तो ना होत कि कुछ मंगावा तब वो मारे लागा। ई सब बात कुछ नहीं बा। तब कौन बात है? यार, तू इनका बतावा। का बताई, बतावत तो ही। आ रहे लिया गया है, विदाई कर दे होते हैं। वो हमारी यहाँ नहीं, मालिक पर काम है, कहा भैया। अरे, अब कह दे जा विदाई। हम विदाई करे बिना इनकार ना कहे यही। तो? लेकिन कायदे से रखें, कायदे से खियावें, पहिरावें, मारें जिन, गरियावें जिन। जवन चीज न बने, ओकर सुलह से समझावें। एस बिटिया पतोह बै पर जाती, मेहरारू बै पर जाती, ना कि रच के हंस दी तो तू हुल द्या। ऐसा ना होता। तू सबे जितने सह देब्या, उतने उनके गाला जोर रहे। तोहका गरियाई हैं, तोहका मारी हैं। कवन गाला जोर बा, का सह देहे यही? इनका सबको मतलब यह है कि मारे, गरियावे, मार डावे, कुछ बोला जिन, तब तो ठीक है। ये ठीक है। बेकार है। ये ठीक है। तो रहे तो फिर का करे का है ना, जब ये बात है फिर। बात का बा यार, ये घूस ऊस ले यहाँ दे, यहाँ का तो का। हमका केता घूस देंगे यार, फिर नहीं, तू उल्टा बोलत है। हमरे लगा फोनवा काहे करे? तोहरे लगा फोन है, पक्के हैं, अगुआ है। अगुआ है, सब दिन का अगुआ है। अगुआ है, तुहें तो करे रहा नहीं, बहुत बढ़िया परिवार है, कौन अरे, सब दिन कम फेंकल है ही। नहीं। तो अपन बतला ले फिर। बतलाता ही, जब ऐसे अकड़ी अकड़ा बाटे, तो पक्का स्टाम्प पहाँ कागज बाटे, हमरे लिखत द्या कि हमार सेनी नया नया आउब ने करे छडाड़े छमेड़े जाब। हमसे कौनो मतलब ना ने, ओकर लिखत द्या। तू अपन देख ले, हम अपन देख ले। हाँ, हाँ, हम काहे बारे लिख के देई? तू सबे लिख के द्या। हाँ, हाँ, चूतिया ही हम लिख के देबे। बिहान तू मुकदमा कर द्या। हम चली बान्हा बान्हा फिरी, हाँ? ना लिख के देबे, तबो मुकदमा होए, तबो होए। ई जी जाने। हाँ, हाँ, हाँ। हम छोड़त ही हम। नहीं। तू सबे कहा था लिख के द्या, हाँ? चूतिया। नहीं मरबे। समझे आओ। तू तो अपन कह दे है, लिख के एक दे के पड़े कि हम ये विषय में कुछ न करब, तू आपन देख ले, हम आपन देख ले। ई काम हम ना कर पाए। रहे दे, न करे पैसा रहे, चाहे इनके ऊपर मुकदमा दायर कर। ले चला। इनका कुल घर को न बढ़ाए जाए तब। सोचत है, सुधे से मान जा, ठीक है, रिश्तेदारिया बची रहा, लेकिन ये सब खुदे जात हाँ गोड़ के, तो का कर तू? तू सबे फंसबे, एक बता देते हैं। तू सब फंसबे। तू फंसबे, हम ना फंसब। दहेज के विषय में लिखाए देब ना, तो तोहार कुरिया खड़ी होइ जाई। ई बरे फोन के रहा, ये करे बरे? अरे जौन हो गया, फाइनल हो का हमा? रोज रोज लगाए। ये लिखा लेबे तू हो? नहीं, लइ जा हुआँ मारा। तो लिया चलबे तू? हाँ, हम तो तैयार है यही। तेकर जिम्मेदार हो कि हम मारा न पाइए, गरियावा न पाइए, ओकर सारी चीज, हाथ छूछे आए है, गोड़ छूछे आए है, ऐसे बिटिया पतोह पर जाती। गहना ना देब, गहना सब धरे ही। काहे धरे हा? ये तो है, ई सब एक नियत देखत ही हम। आपन देखा। हाँ। चूड़िया धइले है। चूड़िया, हाँ। फोड़ डाए, हम का करी? अपने आप तो भाग के आई, पता लागे। हाँ, ये हमका तुहिन तो वहीं मारे लागी ही, भाग के आया ना। नहीं उठाई धक्का, वहीं मारे लागी, भगबे ना कहबे मारा। हाँ, बतावे के रहन। मौका पाऊ तो भाग। रहू तो बतावे के रहन है। हाँ, हाँ, मुँह बतावत है। सब जानती हैं, झूठ बोलत हैं। सब जानत ही। अपने बेटवा के कायदा सब जानत ही। हाँ, हम झूठ बोलत ही, तू सबे सच्चा बाट्या। हैं? आई हो। हाँ? एऊ मिला हाँ, वो जेकर खाए आदमी वही तरफ बोले। हाँ, वो मिलत है ये। का किया यही इनका हम? हाँ? ऐसे चार जगह अगुवाई कर दे, अपनो चला जाइए। तब तो तू बहुत नीक रहे नहीं। अब खराब होइ गए, घूसखोर होइ गए। हाँ। घूसखोर हम नाही बनवत ही, तू जैसे तोहर पलटी लेके बोलत ह। ओकर नियाव करे के, अगुआ के नियाव करे के। सुना, अगुआ तुहूँ बतावे, हमहूँ बतावे। बहुत हुआ। के, चला भेज ले फिर। के जाए जेल हो? तू सब जा, और के जाए? देख ले, ई का हो जाए। अबे हम बहुत, बहुत कुछ सोचत रहे हैं। का सोचत है? का सोचत है? तोहार बेटवा या तू डेरा, हमार बिटिया या हम नहीं डेरात ही, हम तो तोहका एकदम चक्की पिसाउब। ई सोचत रहा ऐसे। हाँ। हाँ, एक कानून के अंदर ई सोचब वोचब ना लागत। हाँ। कानून कानून होत। हाँ, हमार कौनो गलती पउबू तब होए ना। उहे गलतिया, उही इजलसिया पर गलतिया, उहे बिटिया बताए सब। एक से बात 10 ठे उही लिखाए देब, करबे का? ये तोहार सबे हम देखत हई, झूठ आरोप लगाए के चाहे जौन कइ लिया। कौन झूठ आरोप लगा है? कौन ब्लेम लगा है तोरे ऊपर? कहत तो बाटी। जौन सही आ, सही आ का, हम उनका कहा दिया। दहेज में लिखा देबे? हैं? अरे उनका कहा दिया, दहेज में का जौन सही आ, वो लिखावा जाए। तो तू ही बात करा। ए सब मेहरारू काहे बारे बात करे बोलावत है? ए, का बात कर लिया तुम? इनके अम्मी होतिन बात कर। तो अम्मा हमरे आउ गए, हम उनके ऊपर हम कर दे, वाह। वाह, आवत नहीं है। हाँ, आवे द्या, उन्हों से बात कर ले। नमस्ते। नमस्ते। और बतावा, का हाल है? कुछ हाल ठीक नहीं बा। तो तू सबे का चाहत है, हम तो उसी जाने चाहत है। ये तो सबके पूछत है बोला के कि का चाहत है, ये भी दाएं बताए, विदाई तब क्यों नहीं करत गया? ये सुना, पहले चिल्ला जिन, हमरे आज वो घर परिवार है हमरा, समझ गया? गाँव है इतना बड़ा, चिल्लाता है, ये डंका देता है यहाँ। ये लास्ट शर्म होत ये तो देखत ही तब इन्हें सुनत ही, हमारा ना बोलत ही, हमारा आखिर में का वहीं घबरा लास्ट में। बोल ले, जौन बचा हो, तू बोल ले। तू लइ जाए के तो का ना लइ जाए के नहीं, सारा सामान हमारे गाड़ी के लदवा पहुंचा दे मेरे घरे। ये तो दू दाएं से तब के वो आए, कहू कि जा ना विदाई होए, आपकी सामान लदवा ले। तो आज सब एक विचार का बा? जब तू सबे एकदम से कान में तेल डाल बैठ गया, रुई लगा के, तो का करी, बोलाइन के पड़ता है हमका ना, हमका बतावा। बैठाए रहा साल 2 साल। बैठाए ना रहा, अंतर करब आपन। कई के देख लिया, कई के देख लिया। सामान हम वापस कर करब। कुछु न वापस होई। नहीं का, बस सामानवा हमार लाई लेबे। बिटिया ना बाय पर, सामानवा हमार बाय पर। पानी पी ले ज्यादा, पानी पी ले, बतला। होई गे। हाँ, अब जात है। ऐसे कैसे चला जाबे? हाँ, ऐसे मतलब का बा? तू सबे दुआरे बुला के बेइज्जती करत है। बेइज्जती क्यों ना करता? तोहरा आवाज ऊंची सुना दिया, हमरे क्यों ना बोलता है? करावा कहा खुदे तू सब, हम आप वह कहवा दिन बार बार। ये सब हम देखत है का, पन्ने पी ले। अच्छा, बैठा आराम से, पानी वानी पिया, विदाई करत भाई, ये का कहता अंतर ले जा, तोहका सिर्फ इतना दिखावत रहे रोब हम। ई बहुत देखे यही। एक हफ्ता के बाद विदाई करब। चीज हमका खला था कि मारा था जौन, बाकी और कोनो दिक्कत ना है, सब चीज ठीक है। मारा गरियावा जिन, पता लागत तोहरे कुछ हइयो ना है, हम कहबे बनाए ले खाना, का डाक बनाए ले, खिचड़ी दे। हाँ। ओकरे बिना मारा था ई चीज करता है, बाकी जैसे कोनो काम गलत करती हैं, ओकरे बिना मारा चला, हंसत यहाँ मारा ठीक है। तू बता दे का बनाए डावा, उ चीज हइये ना है घर में, तो का डाक बनाए डावा? अरे यार, वो का पहले एक दिन पहले बता दे, लावे वाला हम ही। आजकल इतना पैसा मनई के है, तुरंत सामान आ जात, बतावत हूँ। अरे, अब रात कहीं बताइए, कहाँ से आ जाए? गाड़ी घोड़ा बा, साधन बा, का कोनो ये उल्टा बोला, गुस्सा लागत है। चल ठीक है, पी ले पानी, हटावा जाए प्रताप। चला जाए तो का करे? देखा, हमहू आदमी यही। हाँ, हमहू जानित ह दूसरे बिटिया बहिन जैसे आपन बिटिया बहिन। ई तो सब जानत है, तो वैसे पूछ लेवा करा कि काव है, काव नाही न लियाई। अबे गदेला या उतना को अंजाद नाही न, तो जैसे माई बाप सिखवत ही, वैसे सास ससुर सिखवत ही। एक माई बाप छोड़त ही, तो एक पावत ही, वैसे पूछ लेवा करा। ठीक है। हाँ। आप प्रेम से विदाई कइ द्या। हाँ। और प्रेम से रहिए। हाँ। जौन होए वो नहीं, अकेली यहाँ लड़के नहीं, हमहू मानी था। माना था। समझू? हाँ, तो जौन चीज न रहा, जौन चीज देखा रहबो का, तब वो पूछ लेवा करा कि पी ले। चल, चुप रहा, बात खत्म करा, जा 8 दिन के बाद आए, लिया जाए। हम कुछ चर्चा बइना कइ दे बैठे। और का थोड़ी तरकीब कर दे, चर्चा बइना कइ दे, ननिया गया है। आ जाए। आ जाए। प्रेम से सब समाधान निकलत है। आकाड़े और गुस्सा में सब बेकार। प्रेम से बोल चाल हमारा सब ना है। झगड़ा भा है, हमसे का उनसे मतलब कई साल हो गए देखा था। प्रेम से का मतलब है? तोहका लिया जाए, कहा लिया जा। कौने प्रेम के बात करता है? आज हमरे इनके गाँव में महा आइए ने। अरे यार, ऊ ना। का? आपन। प्यार से। ई चला ठीक है, हम सोची प्रेम कहाँ चला ठीक है, प्रताप, हम जात ही। हम सोची मिला हाँ तो होती है। चला ठीक है। निकल गया समय से। चला सही। तो मानता उनता मारे है, धामे में रहेगा। नहीं तो काहे? अरे देखल है रोजी उज्जैन गए रहा। ई उहे बेटौना लाए रहा। सधुआ कहा। चली। चल, चल। खुश रहा, खुश रहा जा। चल तैयो अगुआ। चला। ना बोला करा। ना, का बोले? मुँह देखी बतलात है। चल, चला। चल, ऐसे सोझे, ऐसे। जय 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 राम।